अरे बाबू, दुनो किडनी खराब बा, ऑपरेशन करावे बा। तब वही बाबू वो गाड़ी लेहेन है, हमके रुका जाती घरे से चाबी लइके आवे, चाबिये के बहाने पिए सटके वहाँ से। ठीक बा सारे। यार, बैठे बैठे उबियाइ गवा बाटी। चली देखी धनवा वनवा पका होए, देख ले, कटवाए वटवाए बाटे, जान पकिन गए होए, देख ले। का हो भैया, गाड़ी ले लो भैया, गाड़ी ले ले, एकदम नई ब्रांड आ गई तोहरे गाँव में 10,000 में। अरे बाटा हो केहू जने, ले ले 10,000 में भैया। अरे सरवा, कौन रोडिया पे गाड़ी बेचत रे? ओइसे तो हमका गाड़ी जरूरत रही। चली देखी, बढ़िया होत लाइन लेबे। अच्छा। चली देखी। का भाई, ये गड़िया बेचत है का? नाही भैया, फ्री में देता ही। हमरे बाबू के एजेंसी खुलब ने, देखा था कब्बे चिल्लात है 10,000, 10,000। का मजाक करे भैया, हमार कहे के मतलब भाई, किथे भी तो गड़िया बेचत है? अरे यार भैया, बेचत यहाँ भी नहीं ने, हमारी बड़ा इमरजेंसी बाटे, पैसा के बहुत काम बाटे। अच्छा। अच्छा भैया, कितने के देत है? अरे यार भैया, देखा था तबहिन से चिल्लात है 10,000 के, 10,000 के। 10,000 से कुछ कम लगाओ तो ले लेइत। नाही भैया, हम 10,000 से खाले ना देबै, लेके होई ला चाहे जिन ले। काहे बिन के देखा था एकदम नई गाड़ी पे हम देइत न। हमरे बाबू की किडनी के ऑपरेशन करावे बाटे, यही नाते बेचत है। अच्छा भैया, ना मनबे ना, ला 10,000। दे। ला, पूरा 10,000 है। अच्छा भैया, चबिये दे। अरे यार भैया, गा रहे मैदान करे, हमें लागत चबिये वहीं गिर गए। 5 मिनट यहीं गाड़ी बैठा रहा, हम चबिये हेर के लेके आवत है। हाँ, जा जल्दी आए हूँ। चला ठीक। जा, जा जल्दी। छोड़ा यार भैया, गड़िए पर से जाई हम अपने घरे। कैसन गाड़ी भैया? अरे यार भाई, गाड़ी हमार है, हम घरे खेत देखे। अरे भैया, बहनी हम 10,000 रुपये खरीद के ले है, तब से तहार होइगी। एकदम पगलई है का यार, 10,000 केउ नई गाड़ी दे? अरे जेकर गाड़ी है वही देस भाई, कहे बाटे 5 मिनट रुका रहा, और चाबी लेके आवत ही। चाबी नहीं तो ओकर नपोर दे, हटा जल्दी से, चाबी हमरे पास, भागा जल्दी भागा। एकदम लंठाई करता है यार। अरे माई रे माई, ई त सरवा हमका उल्लू बना के चला गवा। बाबू के पैंटे में से पैसा चोराए रहे। अच्छा। अब त बाबू खटिया के नीचे निहुराए के हमका मरबो करी। हो बलब बरत रहे न, हो बलब बरत रहे न, सैया चोचा वाला प्यारे रात करत रहे न। बलफवा फ्यूज होइ गयो, काय कर बिगड़ी, दिखात ही नाहीं हमका। का बुढ़ऊ, का निपुरी बत्ती में निपोरे पड़ा है? जाए के बाजार से दूसर लइ ले है। बा गाड़ी में 1 रुपया, जो नई बत्ती लइ ले। अरे बुढ़ऊ, पैसा वाली बात करता है, हला ला गड्डिया। ला, फेंक देता ही तोहरे मोहना पे। एक बत्ती नाहीं, जाइके बाजार से दुइ बत्ती नई खरीद लेहा। का रे सारे, तैं इतना पैसा कहाँ पाए रे? कतौ चोरी वोरी करे का तैं? अरे यार बाबू, तुहूँ रहिया एकदम लंठई। अरे बाबू, ई कहे के मतलब हमार ना यह है, जैसे तू हमें इतना दिन बहुत कहा लोच्चा, लफंगा, तैं सारे नीच है, यही के नाते आज हम अपन पुरानी स्टाइल याद करे है और लगाई दिहे दिमाग। ले ता गड्डी फेंक दिहे तोहरे मुँहे पे। तैं कौन पुराना दिमाग लगाई दे रे सारे? तैं पहिले चोरिन त करत रहे, रोज कहीं न कहीं से मार खाई के आवत रहे, कतौ गाँड़ तोड़वाई के आओ, कतौ गोड़ तोड़वाई, कतौ हाथ तोड़वाई के। अरे बाबू, पहिले के बात छोड़ा, अब हम चोरी ओरी नाई करी। अरे तो सारे बताओ ना रे, ई पैसवा कहाँ से लइके आए तैं? अरे बाबू, ई 10,000 रुपये 10 मिनट में कमाने हैं। सारे, तुहई हम पूछत हई कैसे कमाने हैं, बताओ ने। जाना बाबू, गा रहे मैदान, मैदानवा से लौटे हुई नई बाइक खड़ी रही, चारों ओरी देखी केहू देखान ना आए, वही बाइकिए बैठ के दुइ दाई चिल्लाने, "भैया 10,000, 10,000 में लाई जा नई गाड़ी।" जान ले एक जने फंस गए। जब फंस गए ना बाबू, कहेन काहे बिना बेचत है, वही हम कहे हमरे बाबू दोनों किडनी खराब बा, ऑपरेशन करावे बा। तब वही बाबू वो गाड़ी लेहेन है, हमके रुका जाती घरे से चाबी लेके आवे। चाबिये के बहाने पेल सटके वहाँ से। ठीक बा सारे, अगर तोरे चलते केहू ओरहन लइके आए हमरे लगे, तोका हम यस कुटान कूटब न, जैसे ओखरी में धान कूटत हिन, एक्को फोकला छूटे न। अरे यार बाबू, तोहरे बोले सहूर ना आवे यार। देखा तहीं बगले हमार मेहरारू बाटे, का बोले? अब वहाँ कहे देखा था, इतना सियान होइ गयन बाबू, उनका कैसे बिगड़त हैं। कौन ना आई है? जा पहले खेते में धान काट, आई है बड़का इज्जत के पड़ा है। जा पहले खेते में धान काट का पका है पूरा। हम ना जाब यार बाबू धान काटे। काहे रे? अरे यार बाबू, जैसे तोहार मोहना इतना तेज चलत न, जातन वैसे तुहिन काट के चला उते। तोरे सारे ना हो तो हरदम ये पगलाई गिरत रहे। भाग सारे। साला बहुत हरामी रहे, कहीं न कहीं हाथ फेरत रहे। चला सरवा, लेकिन मारत रहा, ठीक रहत, हमरो कमो होत रहत। आइए घूम के, जा हमें पैसा, हमार मेकअप के सामान चुकावा। कहा तई हमरे पास पैसा नाई ने, जौन पैसा लइके आ रहे बाबू ही मुहारे बैठन ना पोरी पूरा लाई लेहन। इन्हन का फुसुर फुसुर नहीं, हमें पैसा चाहे, हम कुछ नहीं जानी। देख, कहाँ से तोका दी, बतावत है ना, बाबू कुल मुहारे पैसा लाई ले, 10,000 रुपये लइके आए रहे। देख, देख, मार झगड़ा जिन कर, बाबू बैठन मारे। देख, कहत है, लग जाए, बरसने के मत मारना, खुद फट जाए, तो लग जाए रे। अरे, तुन्हन अंदर लड़ाई करते हैं, अंदर ही रहो। सारे तुन्हन बाहर मारते तो बाबू खपोई रंग उठते ही। अरे बाबू, हम ना ये देखा था, बर्तन फेंका फेंका मारत बाबू। आओ बचा ले बाबू। बाबू ने बचाई, मार तू रहनी, मार उठाई उठाई चाप सारे के, मार, और मार, मार, हरदम लफाएंगे के रथ, मार, हम जाते घूमे। ए देख बाबू, कह मत मार, चल हम तोका पैसा दे दे।